गए। मने हम कब से इंतजार करी थे, घंटन ले होई गया है, और तू अब आवत हियो। का करी कलुआ, तहार नाम सुनते हमरे मम्मी पापा कहा थे, हमरे मम्मी कहा थे कलुआ शादी ना करे क है, तब बताओ का करी हम? अरे बौरही, तो हम कहाँ तोर मम्मी से शादी करबे हन, हम तो तोहसे शादी करबे हन ना। अरे बुड़बक, हमार मम्मी तोहसे ना करिहे सदिया, हमरे सदिया तोहसे ना करे कहा थिन। ई काहे दादा, ई काहे बाप, काहे ना करिहे हमसे शादी? कहा थिन, बिटिया, आपन दिमाग खोल लियो। जेका खुद का खाए के नाई है, धान गोहूं बेच के खाथे, ते तोहे काव खवाए पहिनाए पाई? देखो, तोहरे लोग कुछ समझ ना पावत हो। हमरे अंदर के भावना, हमरे अंदर के फीलिंग से समझो। भले हम नाई कमातेन, पर तोहार रिचार्ज हम ही कराई थे। भले तू 1 घंटा हमसे बतवात हो, 4 घंटा तहार माई नात बात से, पर रिचार्ज तहार हम ही कराई थे, चाहे धान बेच के कराई, चाहे गोहूं। हमार फीलिंग्स समझो, हमार प्यार नाय समझत हो। तोरे लोग हमार पैसा देखत हो। हद है, आज के जमाना में कौनो कदर नाय है सच्चे आशिक के। जमाना रहा पहिले के, हाँ, सब अपने ही आशिक में गावत रहिन, हम तुम्हारे लिए मर मिट जाएंगे, हाँ, जो हमें तुम ना मिले तो हम जहर खा लेंगे। पर अब जमाना उ नाई है, अब जमाना ई है, पैसा है तो सब कुछ है, वरना सब कुछ बेकार है। प्यार मोहब्बत ये सब बकवास है। का फुलगेना, तू सोच के आयु है का नई साल पर हमार दिल तोड़ के रहबू? हम ऐसन कुछु नहीं सोचे हैं। हमार मम्मी कहा थी, नया नया साल है, नया नया माल है, अब तू नए साल से नई शुरुआत करो, कल्लू का डिलीट कर दियो। बताओ तहार माई कैस हईन। आजकल के महतारी अपने बिटिया कहा थी, ये बच्चा हमारी इज्जत बचाई लियो, केहू के साथे फंसेव ना, फंसायो ना, लव मैरिज ना किहो।